अरे झिनकू कइ बप्पा, कइसइ नलीवा मा गिरि गयो रे ददई। आहा, अब का हुई रे दादा, केहू गउँवा वाले चला अउतेउ उठउतेउ रे ददई, लइके चली दवइया करावइ रे दादा। अरे अब रहइ देव झिनकू के अम्मा, अब हमार आखिरी सांस चलत है, अब हम बचब नाई। एक ठो तुमसे बात बतावे के है, जवन तोहरे अलमरिया मा सोनवा चनिया के जेवरिया धरा रहा, उ हमहीं चोरायन ह झिनकू के अम्मा। अरे कउनो बात नाई झिनकू के बप्पा। अउर एक बात सुन लेव झिनकू के अम्मा, चलत चलत बताए दीत है, जवन तहार भइया 1 लाख रुपया अमानत दिहा रहे, उहो हमहीं चोरायन ह, उहो गायब कइ दिहन ह। अच्छा ठीक है झिनकू के बप्पा, हम तुहें माफ किहन। अउर झिनकू के अम्मा सुन लियो ही लागी, जौन कमेटी के पैसा तहार रहा, उहो हमहीं चोरायन ह। अरे ठीक है झिनकू के बप्पा, कउनो बात नाई है, ओका सब छोड़ो, तुहें जहरवो हमहीं दिहन ह। आय,